चल भैया, चली। बड़का तोरे नैहरे वाले आवत हैं, वीआईपी व्यवस्था करे जाती बाटी। भेड़ी अस मुँह ले, ज्यादा ही चलत है इनके मुँह। और तो और तोरे दुआरे ऐसा लाइटिंग डेकोरेशन कइ देब ना, लाइटिंग से ज्यादा ना तोरे आस पास के ना मनई जरिहैं। एक नंबर खटिया है, ऐसा खटिया लगभग हमरे लगे 500-600 हैं। अगर मान के चला बढ़िया गोला लाई चलित ना, हाँ। ई है जानती है जौन हुआँ रहते हो गाँव वाले। का बा? एक बात हमका बतावा तो। का हो? कै तारीख का ऑर्डर देत बाटे कुल? हाँ, उहे 30 नवंबर। 30 नवंबर का का बा, 30 नवंबर का ऑर्डर देत बाटे तो, हाँ? हे सुना। का बा? कौन कौन सामान केतने में बुक करे बाटे, ओका बतावा, हमार भैया लिखे। ये ससुर के नाती हमरे घरे कब के मालिक होई गए? हैं? बतावा, जेकर रहे के ठिकाना ना बाटे, हमरे घरे के मालिक बनी है? का ना रहे के ठिकाना बा? अगर इनकर रहे के ठिकाना होत ना, यहाँ हमरे घरे आए के ठिकान ना डलतेन। नेवता खाए, ठीक आ जीजा? हाँ, नेवता खाए आए, अब कार्ड पहुँचबे ना, अब नेवता खा पहले चला आए बाटे। अच्छा, ज्यादा बोला जिन, बता दे, ठीक बा? का ज्यादा ना बोली, गत रहन दुकानी पे, भुजाए तो बाटेन 10-12 हजार रुपया। अबे जूतो तो कहाँ खरीदे? जूता चाही, का जूता चाही? तुरंत ही देई अबहीं हम। अरे दुकान से खरीद के लबे, जूतो वाला जूता ना चाही। हाँ, ये तू हमका दहेज में मिला बाटे ना, तोका हम चली जूता खरीदी, सैंडल खरीदी, सेंट खरीदी, कपड़ा खरीदी। तू काहे इतना बोलते बाटे, हाँ? तू बताओ चुप मार के बस, लिखा ना भैया, लिखा। का लिखिए, लिखा हो। पे ना। चला, बोला। हाँ, लिखा। अरे बोलबे। अरे कुछ बुक ना करे, ये लिख ले। हाँ? कौनो सामान हम बुक ना करे सिवा गोला के। तोहर दिमाग ना इतना खराब बा, कहा जिन कुछ है, टेंट वेंट ना बुक हो, लाइट वाइट ना लागे। का जरूरत है लाइट के? बहुत लापरवाह है जी। लापरवाह नहीं, घंटा है, तू बोले जिन, बता देता ही, लाइट वाइट के जरूरत नहीं बा। गांव भर में जितना लालटेन होए सबके मांग लीन जे। मट्टी के तेल तू लाई देबे? अरे मट्टी के तेल ना मिले तो हम कहते डीजल डाल लीन जे। एकदम चूहटे या का डीजल। एकदम। जौना लालटेन अब के दुआरे होबे ना करे घरे में। अरे लालटेन ना होए, मोमबत्ती जला लीन जे यार। जान ला एक दिन दीपावली सही हो का। ये घूस धो दी ना, ज्यादा दिमाग लगावे लग बाटा तू अपन। अरे तो का करी जब वो गेट पे खाली ना बस सामान तो का करी? हमका तो ये दुनिया में एक आदमी बा और आदमी ना बाटे, तोरे बात करे सहूर ना बा, तू नंबर दे, हम बात करते ही। कैसी बात करबू? लाइट वाले से। लाइट वाले से का तू बात कर लेबू? एक काम करा, जा आप हेल ला जे हो, समझती है कि ना? अच्छा, हमका ओकरे से खेल लिया, चला तो हम बताते, देखी तो कैसे ना बुक करिए। वो तनी बात करे सहूर हो चाहे, तो गरम दिमाग के बाटे तो तोरे समझ में कुछ आवत ना है। नहीं दीदी, पैसा बचावत होइहे ना। हाँ, इहो बात हो सकत है। पैसा बचावत है, का बचा लेत है? जौन बचौता हो बा, ओकर तू ऐंठ देता। हाँ, गए रहे दुकानी, देखे खरीदत रहे 500 के शर्ट, तो हम 400 कम करावत हाँ। अरे यार। इतना केहू सस्ता दे? तू अबे जनत्या नाय, 500 के शर्ट रहन, 400 कम करावत रहे, सोचो 125 में लही जे, अब नाय लहा तो का करी अब? इतनो न कम करावा कि जो ना अच्छा, तू टेंट वाले के लगे फोन करा, हमका बात कराओ, नहीं तो हमका लिया के चला। देखा, सीधी सी बात आए, उता लड़की कहती वाले के फोन कइ देत ही, कह देते भाई वो डेट पे कुछ मिलत मुलावत नाई ना, बियाह करे के भाई, अब डेट और अगारा पिछारा बस। हाँ, तो भाई बहुत नीक बा ना, कोनो तरीके तो उनका रिश्ता तय भा बा, वो चले नहकार देना। देखा भाई, हमरे कुछ बोलू ना भाई, हमारे एकदम हीरा बा, जान ले, बशर्ते इहो है कोयला खदान में काम करत रहन, थोड़ा करिया होइ गया है। वो कहा थे ना, जैसे हीरा निकल रहा है कोयले की खान से। हाँ, थोड़ से करिया बेटा, भूज उठा बेटा, निकोले भूल गए भगवान उनका। देखा, ज्यादा बोला ना, बता देते। नहीं, का करबे, हाँ? अरे का करब अब भाई, आज तो आज बैठा है, बोल नाहीं पावत है बस हम। पता ना किसके लड़की है जौन तोरे भाई शादी कर लेते, इतना काला काला उठा है। होश में रहना। अरे भाई, दो थबड़ा हम लाई दे, फिर ही ना देखब सारा हक के। बात तो सही कहत बा, ठीक बा। पहली बात पियाऊ बाटेन, दूसरी बात जठ करिया बाटेन। अच्छा बतावा, लाइट वाले के नंबर दे हमका, कि ओकर घर दुआर बतउबा कतो तो। अरे वो चोन्हरवा के जा देख ले भैया, जा, जा देख ले। हाँ, तोरी के ना बैठ के खटिए नहीं तोड़े के बा, ठीक बा? हाँ, जा, आप बुक करा। चल भैया, चली। बड़का तोरे नैहरे वाले आवत हैं, वीआईपी व्यवस्था करे जाती बाटी। भेड़ी अस मुँह ले, ज्यादा ही चलत है इनके मुँह। अरे सुन ला ये कृष्ण मुरारी, रखिला तू 1600 नारी, हम पे एक्कै बा अपार कलजुगवा हमें, हम पे एक्कै बा अपार कलजुगवा हमें। चला ठीक है भैया, 10 हाइलोजन भेजे ही, पाँच ठे और भेज दे। हाँ, हाँ, ठीक है, गड़िया आवत गया यार, ड्रमा उरमा निकाल के रखे है यार। समझ सकत है भैया, जानत ही यार, पानी कमी है भैया। अब का करी, तोहरे ओथम लपटियान ही हम। ये जान ले भैया, सबेरे जब से उठा ही, अबे तक जान ले अन्न के एक दाना मुँह में नाई गया है। चाय राजू नसीबे ना है भाई यार, बात करा था पानी पिए क्या। चला ठीक है भैया, बिल्कुल बाबू साहब, आपके लगे 15 से 20 मिनट में सामान सब पहुंच जाए। हाँ, ठीक, ठीक, ठीक भैया, ठीक, ठीक। बतावा ला, सारे दूसरे के भरोसे काम करत इहे रहत है। बताओ, उनका जौन है बेचारू का अर्जेंट है, पानी भी नहीं तो ड्राम अबे यहीं पड़ा है। सारन का समझाए रहे, जौन सामान जरूरी हो, ओका लाद लई जाए, पर नाही। चुन्नर भैया। हाँ, हाँ, बतावा। तो इनसे तनिक काम रहा। अच्छा, चला बैठा, आवत है। जल्दी आया तनिके, बहुत जरूरी बा। हाँ, हाँ, चला बैठा, आइए। ठीक बा। कहत है दीदी। का भैया? जीजा के कह दे कोट पैंट खरीदे, नाहीं शर्ट और पैंट पहन के जब बरतिया नीक ना लागे। चला ठीक बा, सब चीज खरीद उठे, मगर जौन काम भी नाहीं, पहले ही काम होए दे तब। ठीक है। हाँ भैया, जल्दी जल्दी बताओ का काम है, नहीं तो हमारा ऑर्डर है, हमका हुआँ जाए के है। भैया, ऑर्डर देख रहा लाइट वाइट का। हाँ, तो कौन तारीख का? 30 मई का। 30 मई के? हाँ। अरे तोहरे आ रहेन हो कल्लू। हाँ। कहन कि जौन है हमका 30 नवंबर का ऑर्डर देत रहेन तो। 30 नवंबर का? हाँ। और का करे बिना 30 नवंबर का देत रहेन हो? अब पता ना हमका, और तो और सामान इतना गिना दे रहेन, कहन भैया पूरे घर में झालर लागे, दुआरे लाइट फाइट लागे, और 3500 रुपया देत रहेन हमका। हाँ, तो ऐसे डांट डपट के उनका लौटाऊ दे हम। नहीं भैया, ऐसे ना करा, जौन सामानो कहे बाटेन जितना उतना सामानो लागे। हाँ, तो कुल मिलाए जाए के 25,000 के ऑर्डर बनत रहन पूरा। 25,000 का? हाँ। अच्छा, तो फिर कैसे होए, फिर ऑर्डरो ले लेंगे हम आए? हाँ, 30 मई तो खाली नहीं, हम रुका कॉपी और कलम ले आवत ही, लिख ले। नहीं भाई, ये कॉपी कलम हम लेके आए ही सब चीज के। अच्छा, अच्छा, चला ठीक है, जौन जौन बता रहेन उहे लागे। वो तो बता रहेन 10 ठे हाइलोजन और घरे में पूरा जौन आटे झालर चारों कइती और लाइट लगावे कह रहेन कुछ दूर तक का। हाँ, इतना सब चीज लागे। हाँ, तो ठीक है, हम बता देत ही, और 25,000 से 1 रुपया कम ना करब। नहीं भैया, कुछ देख ला, 18-20 तक ले ला ना। अरे भैया, लेबर रहत हैं, वो 30 मई के एकदम जान ले, दोपहरिया में बेचारे कैसे जौन आटे उ गड़िहे, ओका उ करिहे, कैसे का करिहे, उन्हों तो देखे के होत हमका कुछ। चला ना, हमार बात ना तहार बात, 22,000 पे बुक कर ले, 2,000 तो छोड़ दे। दो नहीं, तीन छोड़ा लेती है, 25 बताओ तो हम। चला ठीक है, 22,000 पे डन कर देते हैं। अच्छा, कहते भैया। हाँ। टेंटे उंटे कहाँ हुए बुक, हमका बता दे, केउ बा तोरे पहचानिंग में? पागल यह का, उहे निहा दा कि जौन आटे प्यासा समुंदर के पास कुछ चल के आवे, और कहत पानी कहाँ बा? अरे भैया, लाइटिया टेंटवा सब हमरे न बाटे। सब तोरे न बा? हाँ। बर्तन उर्तन सब मिल जाए ना? अरे भैया, ये जान ले, कलछुल तक का मिले हमरे किहाँ। चला ठीक बा, मैं खटिया एक नंबर के भेजा। असल में काहे ना, अपने नंद के बियाह करे रहे हम, उ खटिया भेज देने टूटहा मुटहा है। अब बाद में हमका डारो भरे के पड़ा, उ जौन तो ऑर्डर करे रहे, ओकर पैसा दे इनका भा। अरे नहीं भैया, सामान में जौन आटे कोनो कमी न रहे। और एक चीज, हम होमा मग मनाई ना भाई, जौन भेजब एकदम चुस्त और दुरुस्त भेजब, और काहे कि हमका छल कपट आवत ना है, जानती है। बहुत मनई यहाँ टूटो सामान भेज देंगे, कहिए जौन है तोहरे किहाँ टूटा। हाँ, बात तो सही कहा बेटा, इनके आदत ज्यादा सामान पहले से खराब रहा, मगर अब का करी, मजबूरी के नाम कहते ना, उनका हमका देख बा पैसा। चला ठीक है, आओ खटिया दिखा दी, एक नंबर का है, ये जान ले, डेग ओग ऐसा लागे ना जैसे घरे के बर्तन माजा जात है। चला ठीक बा, वहाँ टेंटवा कैसे लगौबे, कहाँ एका तो बताई दे। अब बता दे का कैसे रे, देखे के 15 बाई 10 के होत है। हाँ। बाकी अब भाई ट्रस वाला चल गया है, बढ़िया बफर में लागत है। देखा, अच्छा से अच्छा लगावा, चाहे 2 रुपये महंगा पड़ जाए, और आप पहचानी के है, इतना तो समझ लेबे। ट्रस वाला उहे लगावा। ट्रस वाला उहे मऊ कहा जात रहे, एक नंबर है भाई, उहे चलता है यार। का भैया, वो अच्छा होता है? वो अच्छा होता है। हाँ, चला ठीक है, ट्रस बफर में लागे ना ट्रस वाला। हाँ। चला, बैठका उठका रहे। हाँ, सोफो ले आए, मान लो दो चार ठे मनई ये बैठे उठे भी ना, टेंटवा पूरा दुआरे भरे में लगावे के बाटे। अच्छा, चला ठीक है। असल में हमरे दुआरे छाँव ना बनी पेड़े के ना। हाँ, हाँ। तो टेंटवा लाग रहे, छाँव रहे, मनई अइहें जइहें, खइहें पिइहें, बैठिहें उठिहें, तनिक अच्छा लागे। नहीं, नहीं, सामान एक नंबर है, सामान में हमरे सफाई है। तोका बता देते, कुल मिलाए के अगर सोफा वोफा चाहत या बढ़िया टेंट वेंट, ट्रस व्रस, कुल मिलाए के हमरे हिसाब से तोहार 50,000 के ऑर्डर बने। 50,000 के? हाँ। का भैया, बहुत महंग नात करत बाटेन? अब देखा दीदी, बढ़िया चीज करउबू तो महंग तो पड़बे करे। 50,000 भैया, 50,000 तनिक ज्यादा बा, 45,000 में कइ देना बुक। ये जान ले, लेबर का पैसा फिर हमका अपने जेबी से देक पड़ी। ये जान ले। अपने जेब से ना दे, जौन हो सब करा, ये 50,000 ठीक है। हाँ ठीक है भाई, भैया जानता, आजकल जानती है ना, मनई देखा थे सामान, फलाने खिया काव लगा है, कैसे लगा है। चला ठीक बा, 50,000 में ना हमें चार ठे पंखो बुक कर दे। पंखा, ओ, चला ठीक है, इतना समझिन लेब गाँव देश के ही। हाँ। और तो और तोरे दुआरे ऐसा लाइटिंग डेकोरेशन कर देब ना, लाइटिंग से ज्यादा ना तोरे आस पास के ना मनई जरिहें। तब तो ठीक है, तब तो ठीक है। दीदी तेज है ये जरावे में। हाँ, हाँ भैया, चला खटिया दिखाई दी। हाँ, चला खटिया दिखा दे। आवा जल्दी, आवा। देखा पहले एन्हन खटिया देखा, अब एक कलर बिनाए ही। हाँ, खटिया तो सही बाटे। एक नंबर खटिया है, ऐसा खटिया लगभग हमरे लगे 500-600 है। चला ठीक, हमरे खिया जितनी खटिया भेजा ना, सब नईन रहा है। हाँ भैया, सब नईन आवे, कल बिनौबे भए। चला ठीक बा। हाँ, और हम कहते कुछ दे दे, अब बयाना वयाना। अरे भैया, हम लइके उन्हें भेज देबा, अइहें तोका पैसवा दे दइहें। चला ठीक है, चला बाकी सब लिख ली नहीं, हम 30 मई के लगा देब समय से। ठीक बा। हाँ। चला चली भैया हमको। ए भौजी। का बा भैया? कल्लू वहाँ घर है? नाही, वो तो ना बाटे। और तू के है? अरे हम हवाईदार हैं। हवाईदार? हाँ, हमका ऑर्डर दीना है ना गोला का है। अच्छा, कब के देहे बाटे ऑर्डरवा? वो तो, हाँ, 30 नवंबर का है। 30 नवंबर का? हाँ। हे भैया, उनसे गलती होइ गई बाटे। 30 नवंबर के ना बा, 30 मई के बा हमरे खिया प्रोग्राम। 30 मई के बाटे तो कैसे 30 नवंबर लिखा है यहाँ फिर वो? अब पता ना कैसे ऐसे कुल ऑर्डर दे बाटे। अबे हम हलवाई के लगे से आवत है, उन्हों खिया 30 नवंबर का दे दे बाटे और 30 मई का प्रोग्राम बाटे। अच्छा, तो हाँ, कल्लू फिर? नहीं, अच्छा भाई, एक बात बताओ हमका। हाँ। का का गोलवा में ऑर्डरवा करे बाटे नोय? वो तो भौजी ज्यादा कुछ ना करे हैं, वो तो कहे अब ज्यादा से ज्यादा 7-8 हजार गोला ले आया, अब हमरे मेहरारू के सामने 20-25 हजार बताई दे है। 20-25 हजार का हमका बताओ, तो 700-800 के लेके आओगे, हाँ? 7-8 हजार। 7-8 हजार का है? हाँ, ज्यादा ना, वो छुरछुरिया है, वो गोला सोला है दगा वाला, बस वो कौनो वैसा आइटम ना आया है। एक दूसरे के दुआरे बारात लेके जाइए, वो बेइज्जती करा देइए, हमार नाक नुकरा जौन बा ना, सब कटाए देइए। इनके पता ना कैसे दिमाग बा इनके। अरे, हमरे खुदे शर्म लागत रहा दगावत, हम कैसे दगाओ भैया, गोला वाले हैं, लाए हैं दो तीन आइटम बस। अच्छा भैया, मन का का लागत है, कैसे कैसे गोलो होत बतावत, हम समझी तो कुछ बताई फिर। भौजी, वो मेन मेन बुकई ना करे हैं। अरे, ओमा होत स्टार हो, चटाई बम हो, सुतली बम होत है। अच्छा, स्टार कैसे होत है, उ का होत है? जैसे ऊपर जाके दगे ना, हाँ। जब वो दगे ना, तो ओमा बढ़िया दुल्हा दुल्हन के नाम लिख उठत है। अच्छा, हाँ, तो एका लिख लेंगे आप। और 60 आवाजा होत है, 30 आवाजा होत है। ई सब का होत, कैसन होत है मन? अरे, जौन ऊपर जाके दगत है, 60 आवाजा, मतलब 60 दाएं ऊपर जाके दगे। अच्छा, देखे में बहुत सुंदर लागत का? हाँ, सुंदर हो तो हम पूछत रहे, 10 आवाजा होए तो गाठी ले चल, बताओ, 10 आवाजा गोले ना आवत। हाँ, 60 आवाजा आवत है? 60 आवाजा, 30 आवाजा, जौन का उहे ले लेब। अच्छा, 60 वाला ज्यादा हो जाता, 30 वाला कह दे उहे। चला ठीक है, वो 60 वाला तो भाई ज्यादा अच्छा लागत हम तो बात है। अच्छा, पैसवा कितना होए एकर? अगर मान के चला बढ़िया गोला लाई चलित ना, हाँ। ई यह जानत के जौन हुआ रहते न गाँव वाले, कहते हाँ, फिर बारात आया, बढ़िया 25-30 हजार गोला लागे। हे भैया, तनिक समझा तो, तोरे जीजा ऑर्डर करे बाटेन गोला ओला का, का दिन का का 30 आवाजा होत है, स्टार बम होत है, ये सब बता दो ना, तनिक समझ लेता, हमरे तो समझ में कम आवत, का हम बराती उराती गए ही। अरे देख तू ना, जौन बराती में आवत है, दगत ऊपर जा जा खूब, हाँ। यहाँ 60 आवाजा। हाँ। चटाई होत बढ़िया, जो नीचे तड़तड़ात खूब। अच्छा सुना, देखा जौन बतावत बाटे सब हो सही हुए ना, तो ऑर्डर वो दे तो बढ़ाए दे तनी के। का का है हो? अरे चटाई ना कहे यहाँ यार, 60 आवाजा ना कहे यहाँ, और का, स्टार, सुतली बम, ई सब कुछ कहे ना है। एका सब लइके आया, नाहीं बेइज्जती होइ जाए, वहीं जाबू बारात में जाब तो। हे भैया, सब लिख लिया, सब लइके आया, पैसा के दिक्कत ना, तनी के समझ लिया पैसवा। ला तू बयाना ले ले यार। हाँ, बयाना नहीं दे रहे हैं यार। ला 500 रुपये बयाना ले ले और सब कुछ लइके आया। और ना है 500? नहीं, इतना ले ले यार, और मिले ना, बयानो तो पाएंगे। भैया, पैसा के दिक्कत ना ले, पैसा तो जोने दिन काम होइ जाए, वही दिन तोका पैसा मिल जाए। हाँ, बारात लौट के आइस ना, तो अब पैसा तोरे हाथ में, नहीं तो दुआरे चार भा ना, तो तुरंत पैसा तोका मिल जाए। नहीं, वो कुछ जने यहाँ निपोरा करे लगा कि भैया, तो खुश से दगत है, ऊ दगत है, मेरे मिलत ना है ना, तो नहीं भैया, गोला अच्छा से अच्छा ले जाए, और रही बात पैसा का, जैसे दुआरे चार खतम होए, वैसे आपका पैसा मिल जाए। चला ठीक है, चलते हैं। और पैसो तो बताउबे ना भैया, कितना लागे? अरे बताए तो क्या था, बताए तो। कितना? 25-30 हजार लागे कम से कम। 25-30 हजार? हाँ, सही है, गोलो बढ़िया दगावा। अरे टेंशन जिन ले, कुछ अपने लगे, एक्स्ट्रा भर ले गोला। 30-25, मतलब 25 तक लाया, 30 तनी ज्यादा होत बा। चला ठीक है। ठीक बा। चलते हैं हम। तोरे जीजा क दिमाग खराब बा, कुल के ऑर्डर 30 नवंबर का दई के आए बाटेन। सुनत हा? कहाँ चला गया? तोसी तो जो भी है, जब दुआरे मोहरे रह ना सकिए तनी के। कहाँ गया? बोलबे कुछ? अरे का आवाज चिल्लाती है, हाँ? का बा? एक बात हमका बतावा तो। का? कै तारीख का ऑर्डर देत बाटे कुल? हाँ, वो 30 नवंबर। 30 नवंबर का का बजे 30 नवंबर का ऑर्डर देत बाटे तो, हाँ? तोहर दिमाग खराब बा? ई सौरो का तो कोनो ऑर्डर ना होत बा? हाँ? तू अपने मन के होइए बाटे? यह तो बताए रहन है। 30 मई का अपने किया प्रोग्राम बाटे और 30 नवंबर का तो कुल ऑर्डर देत बाटे। हमका पता ही ना रहन। तो का पता रहत है? अरे दे, हमा मारे पीटे वाली कौन बात है? जेकर जेकर हियाँ ऑर्डर दे रहे, सब बदल देबै, और का? तोरे सहुरे रहे ना, नाक मुकरा सब कट जाए।